छन छबीना, मैं तो नाचूं रे। आ जीजी, आ ठैया के बैठी यहाँ टोपी वोपी लगाए के तू तो। अरे बहिनी ललका, का बताई हो, आज जानत हो ठंड बढ़िया मौसम रहा है, हम कहेन चलत हई वहीं बगिया में बैठब, थोड़ा सुहताम उहताम, दवन बाय। घरा रहित बहिनी ना, जियरा कच्चा होइ जात, कचर कचर पतोहिया गदहरवन से एकदम हम कचाए जाई थी बहिनी। यही के मारा जवन है भाग गए ना आज हम यहीं, कहेन मौसम और ठंडा बा, चलत हई थोड़ा के वहीं टहरब घूमब। ये जीजी ठंड मौसम रहा, बढ़िया पकौड़ी वकौड़ी छाने होतू, हमरे सबका बलउतू चाय वाय, खावा पिया जात कुछ, हियाँ हमें काव करे बलाई हू बगियावा में है। ये बहिनी का बताई, बलावत तो रहबे भयन है, पहिलवा बलावत नाहीं रहन है। हाँ जीजी बलावत तो रहबे कियो है, मुला अब काहे ना बलावतू जब से बेटवा बियाहवा कियो, काव भवा, नतिया जब से होई गवा, तब से एक्के दाईं बलाए रही है, तब से नाहीं बलावतू हमरे सबका अब, का भवा? तोरे नतिया टोना वोना लगाई दे का हो जीजी? अरे नाही हो बहिनी, दखिनहा, उ सब बात ही नाही ना, तू काहे नाही समझतू हमार बतिया? ये तौ कवन बतिया हो जीजी, हमरे सबका नाही बलउतू अब। ये बहिनी, जानत हो दखिनहा ललका, जवन है, 1 किलो बेसन लाइब है ना, तो छना करी, छना करी, हम खुदे नाही पाई, तो तोहरे सबका कैसे बलाई ले? जवन है, एक पकौड़ी हम खुदे नाही पाइत है, तो तुहे हम कैसे बलाई ले दिए ताई? ये जीजी, तू छाना तू ही नाही पाउतू, का होई जात है पकौड़िया? का बताई बहिनी ना, एक ठे जवन दलिद्दर के बिटिया पसौने के सपन देखे आहे हमरे घरा में बहिनी, छाना करे, छाना करे, ओकर पेटाई की हड़िया आई नाई भरत है। एक ठो पकौड़ी हम नाई पाइत बहिनी, ये जान लियो। अब अगर हम बोल दिए ना, तो हमार मुड़वा के बरवा नोच डारे हो। यतनी दलदिरिन होई गए, हाय ही होई गए, मुअर पतोहिया बहिनी। का बताई हम, हमार नात बात रिश्तेदार, घर घरान अटीदार पटीदार सब छूट जात है वही का जाती। आहि रे मोरी दैया, यतनी दलिद्दरिन होई गई झिनकुआ क माई। आहि रे मोरी दैया। अहे म जीजी, झिनकुआ क मम्मी यतनी दलिद्दरी होई गई कि अपने काकी वाकी को भुलाई गई। आहि रे मोरी मैया, अब तौ जाइब पनियो न पाइब हो जीजी। ए बहिनी, हम का बताई तोहरे सबसे ना, हमरे बतिया के विश्वास न करबो। और जवन है, यैसे खनवा बनाए न बहिनी, यैसे खाए ले अपना काढ़ी के, न हमें पूछे न अपने आदमियवा का पूछे। बहिनी, जेकरे साथे वकै जिंदगी बीते के बाय, जब उ वका नाय हुअत ब्याय, उ काकी वाकी के टियाए बहिनी, जवन है, बनाई ले, खाई ले, और जवन है, मोबाइल लइके दिन भर उहे पिक्चर देखे, नैहरे से फोन बतियाए, कहूँ माई से, कहूँ बहिनी से, कहूँ केहू से, बहिरे से आए तो बहिनी एक लोटा पानी तहर ले नाई दियत है, भतार काटी, यतना उ होई गई बाटे बहिनी। अरे जिंजी, तब तो तुम धन के लालच में बियाह किए है। अरे हमरे सन कहन तनी ढंग से परख लियो लड़किया के बारे में, कैसे है, कैसे ना है। तो कहियो, अरे बहिनी, दुई चक्का मिलत है जवन है। अरे वे, चाहे ई हमहिन का खनवा बनाई दिए पड़े। मुला बहिनी, इतना मिलत बिया, हम बियाहवा वही से करबे। तब भोगा, हमरे सबसे का बतावत यहाँ। हाँ हो दखिनहा जिज्जी, सही कहत या तू, सही। और धोई दिया, और धोई दिया, जिज्जी का है, बहुत बोला थी, इनका बोलती बंद कर दिया जवन है। तब तो अपने सान कहा गए है कि चलो हमरे सान कहूँ देखाई दियन ते, जब तोहरे बेटउआ कहे जवन है नाय पसंद है, तो तू अपने बेटउआ कहे दबाए दिहु बतिया, कहियो नहीं भैया कह लियो बियाहवा, अरे दुई चक्का मिलत है, अंगूठी मिलत है, और ई नाय सोचियो है कि बाद में हमें पतोहिया नचन नचाए। अरे बहिनी, जवन और कुछ कहे खोए कह लियो, ई तो हमरे गलती होबे करे, जवन है हम अंगूठी के लालच में, गाड़ी के लालच में बियाह कइ दियो अपने बेटउआ के, ओकर पसंद तो सही में नाई रहा है। मुला बहिनी, हमहिन कराए दियो बियाहवा जवन है, काव करी जवन है, ई तो बतियन सही न बा बहिनी। साल खान 6 महीना अंगूठी पहिनी है, गाड़ी चलाई है, जवन है 20 साल, 25 साल, मुला बहिनी, 45 साल, 50 साल हम आपन बेटवा के जिंदगी दिया का कई देहो जवन है। थोड़ी के बढ़िया लड़की से बियाह भवा हुआ, कम से कम वहू खुश रहत, लई जात, घुमावत, टहरावत बढ़िया। सपना वहू के बहिनी बहुत कुछ रहा है, मुला का बताई, वही अंगूठी गाड़ी में है सब हमरे बेटवा के सपना माटी होई हुआ। का बताई बहिनी, सब हमारा ही गलती है, सब हमारा ही गलती है। जी, जवन है आजकल लड़की थोड़ा बेकार रहे, उनसे बियाह कइ लियो, मुला धने के लालच में ना रहो, ठीक है? धन सार साल खान 6 महीना चले दहेज, मुला एक बेटवा के जिंदगी के सवाल रहत है, ठीक है? आज के बाद यस गलती करियो ना जिज्जी, बड़के बेटवा तो करम फोड़ दिहु, फोड़ दिहु, मुला छोटके के साथे यस किहु ना जिज्जी, ठीक है? दिलवा के दुखवा जाके केकरा से बताई हम हो, केकरा से बताई हम हो। जिज्जी, ना रोवो, सब धीरे धीरे ठीक होइ जाए। जौन है, रोबू जौन है, परेशान होइ जाबू ना, बुखार उखार धइ ले, तो केहू जौन है पानी दाना दिए वाला बाय नाय। फालतू में टेंशन ना लियो जिज्जी, ठीक है? हमरे सन है नाय तोहरी ताई, जब कहबू आधी रात पछिलारा हमरे सब खड़ी है तोहरी ताई, ठीक है? टेंशन ना लियो, उनका भतार काटो का आई हमरे सन जइया ना, तो वही झोंटा पकड़ी पकड़ी मारब हमरे सन, हमरे दुई जनी सुधरिहैं नाय, जौन इतना हमरे जिज्जी परेशान कइके धइ देहे हैं, भतार काटो बिटिया, भतार काटो आए हैं हमरे सबके घरे। हाँ, सही कहती हैं दखिनहा जिज्जी, चुप होइ जा जिज्जी, बड़की जिज्जी, ना रोवो, हमरे सन है ना, ना रोवो जिज्जी, शांत होइ जाओ। हाँ, दीदी लोग, बहिनी लोग, हमरे बड़की जिज्जी कौन हाल भवा है, धन के चक्कर में बेटवा के बियाह कइके, सीकड़ अंगूठी गाड़ी के जाती, केहू यस अपने बेटवा के जिंदगी बर्बाद ना करत जाए आपन, ठीक है? अगर वीडियो देखन नीक लाग होए तो वीडियो कहन लाइक कइ दिया जाए। कमेंट बॉक्स में कमेंट कइके जरूर बतावत जायो कि हम सही कहत हई कि गलत कहत हई। ठीक बाय दीदी लोग, बाय बाय। हाँ दीदी लोग, सही कहत है हमरे दखिनहा दीदी, जौन है धन के चक्कर में है, केहू अपने बेटवा बिटिया के जिंदगी ना बर्बाद करत जाया, चाहे छपर घर में कइ दिया जाया उ भल बाय, मुला धन के चक्कर में ना करत जाया शादी। अरे हाँ दीदी लोग, देखो हमरे दखिनहा बहिनी सही कहती हैं। देखो हम धन के लालच में शादी कइके कैसे भोगत हई, यही हाल होए आपो सबका दीदी लोग, बहिनी लोग, ठीक है? या तो फिर धन के चक्कर न करत जाए बहिनी हमरे खान। हमार वीडियोवा देखन नीक लाग होए बहिनी ना, त वह जौन ललकी बटनिया बगलिया देखात है, चैनलवा सब्सक्राइब कइ लिया जायो। रोज ऐसन नया नया कार्टून देखै ताई। सत्य कार्टून चैनल का सब्सक्राइब कइ लिया जायो। और वीडियोवा देखन नीक लाग होए तो वीडियो का लाइक कइ दिया जायो बहिनी लोग।